देखा ललका दखिनहा, ई का हुआ? कल्हियाँ ऐसा जात रहे, तब देखेन फरा रहा त कही जाना खरखुद्दुर हुआ, उसियार हुआ। और ये हम समझ नाई पाएन, टेढ़ टेढ़ निचवा फरा है। कहेन इनका बलाए लइके बोए देनी, जान पइहैं, हम तो जानी ना पाएन। देखिए जिज्जी का हुआ लमवा से तो हमहू नाई फरिया पाई थे, नगिचवा आवे दियो। आही रे मोरी मैया हो दैया रे दैया। हे बड़की जिज्जी, हैया ई तो काजू हुआ काजू, जवन खावा जात है बजरिया में मिलत है। जा भला भाई, नहीं के काजू अपने यहाँ कहाँ होई हो? यहाँ कहाँ काजू होई? वो तो बजरिया में उज्जर उज्जर आवत है, तो करिया करिया बा। अरे हाँ जिज्जी, उहे निकलबू तब उज्जर उज्जर अमहन निकरत है, वैसे थोड़ी निकरत है। ई बताओ दखिनहा, कहियो लइ गए रहू का, जौन जानत ही कि वका उजारे तब निकरत है? नाही ललका जिज्जी, लै नाई गए रहन जानियो। अरे आ रहा हमरे यहाँ से कहूँ से, वैसे छिलकवे सहित। तब हमहू पहली बार देखेन कही ई का लइका उसियार कुसियार बटोर के आ है। तब कहिन काजू हो का, पूछ के तो देखबू। आही रे मोरी मैया हो, अरे तू तो बड़ा ताकत का चीज बा ई तो कजुइया। अरे आराम से कही तो पीस के खाए ले तो निखर आओ और दहिया बन जात है। एक काम करो, अब तो आई गयो तो चलो तूर लेवा जाए, एक जनी तूरे, दू जनी, एक जनी निकोल लो हाली हाली, लइका चला जावा जाए। अब क्यों बाय वाय ना ये बहिन। अरे जिज्जी, जानत हो क्या करुआ ई आए कि खाली तुरौता हो? अरे वैसे का मतलब है, जाही किनारे बा सोन सराय बा, अब अपन तूले लइका चला जाए, अब तो हो आहे बड़ी गिबिन्नी करे। अरे ये ऐसा है, तंचिक बात पावत ही मार का खदियार खदियार बड़ा ककई दिया थी। सब तूरो, अब हम बैठ के अपन यही निकल के झमुआ भर ले, तब लइका चला जाए। तूर ले दखिनहा हाली हाली, अनाई तो आए परी ना, तो नाई ठीक है। तूर ले हाली हाली, और ललका जिज्जी दे दो अपन नकवल नकवल धरा। हे जिज्जी, हरिया इतना टोकरिया भाई गए, अब कहाँ धरा जा? आई, ये इतना जल्दी भर के टोकरिया? अरे, ये तो बड़ा सयार धरा तो हो कजुइया। राम दे कहीं से इतना फरा, तब तो माला माल हो गया जब वो होई। हे बड़की जिज्जी, अरे, ये बहुत गरम हुआ था, हो, कितना खाबू? लेकिन वैसे अपन चार चार मुठा ले जावा जाए, और नहीं जब पका जावा जाए ना, तो कोनिया चला जाए। और चलो भाग के अब, का जनी केकर इतना महंग चीज, बहिनी 1000-2000 रुपया किलो बिकाए वाला चीज, और ऐसे पाई जाबू? अरे, क्यों रखौते हुए ये का? जा दुपहरिया में न दाई के रखावत है न काजू। ही यऊ है दखिनहा जौन मेर बाटी। राम धे रिसिया लागत है, आँख खोलाए यही घामे में पठाई दिए जाओ काजू बादाम रखाओ। अब बोए बोए अपना नाई सब रखाए पौती, हियाँ हमार काजू बादाम पठाए हैं रखावे गई घामे में। और फरिया तो ऐसा नहीं आँखी से समसे कि फरिया। मर गई यहाँ कुल वही घरा भर, वह टीवी, वह टीवी, वह मोबाइल। लइला कुल बैठा रहिया, अल्लाह बैठा रहिया, ना कहिया कि जाई रखाए आई। हमें पठाई दिया घामे बताओ। अब हम देख जाकर अपन चले जाई था, चाहे कहाँ तूरे चाहे तारे। हरिया दादा हो, ई का तीन ठो खड़ा बा हो, एकदम फरियाता नहीं बा, कहीं तो घाम है तो चश्मा चोन्ही लागत है। और क्या बाय हो, क्या बा हो, कतिया लगा? आई रे बाप रे, अब का होई ललका दखिनहा? अरे राम है तो बुढ़िया आई गा। अरे हे जिज्जी, अरे हे जिज्जी, अब का करा जाए? अब फट से खड़ी हो जाए दादा, आ नहीं कहूँ सब भाग ली, हम बैठी कहीं बैठी रह जाए। अब क्या हुआ, नहीं बोलत हवा, क्या हुआ? अब का करा जाए, अब का करा जाए? हे कजिया लुकवाई दो तो बताई, लुकवाई दो ना, लेके चलो जल्दी से। रह जाओ, गोहार लगाई था, रह जाओ, रह जाओ, गोहार लगाई था पर। अरे धैलियन मुड़वा पे, आ चलो कल्ले कल्ले खसको, वकहीं बुढ़े चिल्लाए चिल्लाए दियो, ओकरे फरियात नहीं चश्मा से काव कही सब ही, ओकरे धुंधिया देखा था, और मुँह चीन लिए तो बहुत गजब हो जाए। हाँ यार, चली भाग चला जाए, और नहीं सही में। अहे जिज्जी, अरे कहूँ पिछुआ गौवा में हली गए, तब तक घर चली जाई, जौन घर बुढ़िया बाटी ना, तब तक कचर निकाल दी अपने सबका। ये हमार कहा माने, यही छलिया में जब लुकवाए कजुइया। अब अब्बा बूढ़ा जी फुसराए के ना भेज दिया जाई घरे, और तब लइके चला जाई। सही कहा थे दखिनहा। अच्छा, ई बतावत जाओ, ई तोहरे से हमरे पड़ाव तरा काव करत ही, वहाँ काव करत जात हो? आयु कजुइया चरावे, राम जा कहीं तो उठाए झटवा पटक दे, तीनों जनी के का बताई दीत है। ये नहीं बूढ़ा देखा, समसा देखी नहीं पाती है, मुँह में दांत ही नहीं, बचली उठाए पटकाए, ई नहीं कह पाती है कि तीन जनी हन अकेला आई, फिर के मार लिया जाए तो कुछ ना कह पाई है। अरे ये अम्मा, तू कहाँ आया है ये घामा में दादा? मने तारे घर और क्या ना आई है, घामा में तुहा सब पठाई दीन है। अब आगा तू तो लागत है खिया खलाए है, करिया करिया बड़ा बड़ा चश्मा लगाए है। अच्छा, ई बताओ बच्चा, तोहरे सब क्या हुआ है? क्या हुआ तोहरे सब? हम तो नाई चिन्हित बा। तनी थोड़ा थोड़ा चिन्हित है, थोड़ा थोड़ा नाई चिन्हित है। आज चश्मा पोछे भुलाई गए, वही से फरियात नाई है कुछो। अरे ददई, भला ना चीन्हा, भला ना चीन्हा। अरे ये तो हमरे बूढ़ा सहेली हुआँ आवत ही, वही पुरवा पर के हुआँ दादा। अरे राम हो, अब जब चीन्ह गई हम्मे, तब तो हमरे घर आया जाते ही। अब हम्मे तो जब चीन्ह गई, तो कही था कि अरे हमरे बूढ़ा से बताई तो जान लियो कि होइ जाई बवाल हमरे घरे। लाई हमें ललकी पिछवा जाई लुकाए। अरे बड़की जिज्जी, ये हमरे पिछवा काहे आए हुआ? अरे तुहाँ बिचवा में रह के बोले चाहिए, तब तुम्हारे पिछवा एक बाटू लुकात हो। अरे अच्छा पर हाँ बहिनी, तुहूँ आओ है। आ जाओ अम्मा, तुहूँ घरे जाओ, यही घाम में न जानी का परेशान हुआ थी। अरे हमरे सब बजारे गवा रहा तो ये खड़े का सुस्ताई लागा गा है और कुछ नहीं करा जात रहे। जाओ दोबारे भाग का घरे, भला भाई नहीं कर। आ का करी हमार बच्चा, का करी दादा? अरे राम हो, चलत चलत हाफा आई गए। राम देखाई थे घाम में चार पाँच दाई चक्कर लगाई था और कौनो सुनता नहीं है। अरे मैं तो तोरे नाती वाती घरा नहीं है ना, और तोरे क्यों घरा नहीं है? अरे दादा, घर भरा है, अरे घर भरा जा रहा है, लेकिन मारा सिन कौनो नहीं आती। वह मोबाइल, वह लैपटॉप, वह टीवी, वही कुछ बाज होई है। अब हमारी दौड़ावत हिन, जातू नहीं खेता देखे होती, जातू नहीं देखे होती। अब का करी बहिनी, दुई कौर मिला था खाए का पहिरे का, तब करे के पड़त है। आ जाओ तू हमरे बूढ़ा है, राम धे, कुछ करता नहीं, ऊपर से बाजत ही हो कि का कही। अना करा ना, हे हो, यत्ता तो मुँह फूलत है, जहाँ पता ये राम हो। नाही हमार बच्चा, नाही। जौन कर पाई था तौन करी था, और जौन नहीं कर पाई तौन बैठी रही था, का करी? अच्छा जाओ, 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 जाओ घरे जाओ, बड़ा तेज घाम हुआ था, लाग जाई ना तो नहीं ठीक है, जाओ, जाओ घरे। जाई था बच्चा लोगिन, तनी देखियो आए, नहीं तो अपन देखी के तूरा उरा ना पावे। हो गई दादा, जीव बचा, राम धिकाई तो जब देख लिया था हम बुढ़िया ना तो बहुत चीन्ह जात ही। अरे वो हमरे बलिया से चीन्ह जात ही।